और बैठ ले, और बैठ ले। का बे, तोरे गाड़ी में तेल खतम होइ गया? हाँ भौजी, लागत है। तो दूसरों के ऊपर देख के काहे हंसत रहे आय? पागल यह का तू जौन अबे भाड़ा रहन हम नहीं चार दे, और अपने बहिनी दीदी खा रहे हम अनकर जाए बिना। पगलाइ गया है का तू एकदम? तेल ओल कतौ मिलते नहीं ने, पता लागल जब हुई रास्ते में गाड़ी बंद होइ जाए तो। एक बात हमका तू बताओ, कहाँ चला गए रहे आय? तोका पता ना बा घरे केतना काम रहत, गदेला रोवत रहा, खाना बनावे के रहा, भैंसी के पानी पियावे के रहत, दुआर मोर करे के रहत, तोका दुआर 1 मिनट रहब जरूरी ना समझते तू? अरे शांत रह तू, हमार बतिया सुना पहिले। का सुनी? कहाँ गए रहे? हाँ, एका पता पहिले, एका बतावा। अरे गए रहे गाड़ी में तेल डलावे। तू हमसे झूठ बोलत बाटे, हाँ? अरे झूठ ना बोलत ही, सही में गए रहे तेल डलावे। हाँ तो केतना डलवाया, टंकी फुल बिया कि नहीं? अरे पगलऊ, हमका मिलबई ना बा तेलवई। तू गई ना रे तेल डलवाए, ठीक बा, कतौ हियाँ लुक लुकाए गए रहा। अरे हम का तई गा रहे, अब सबूत भाई फोटो खींचे होई तो रहत। हमार नंबरवा जैसे आए वैसे तेलवई खतम। हम कुछ ना जान, जा गाड़ी में तेल भरा के लेके आवा, बता देते, ठीक बा? देखा, हम 6 बजे सुबेरे निकला रहे, अब भाई जाब ना, चलते आराम से ब्रश व्रश करबे, खाब ओब, ओकरे बाद जाब, मरे के नाय बाटे। खाना वाना बनाओ बना, जौन खाबे, आ। अरे अबे तो कहत तो वहाँ खाना बनाए के लखत रहे। खाना बनवा भी ना लखत रहे। हम बनाई? तो गदेला बोला तो हम खाना बनाओ, नहीं खाना बनाओ, हम गदेला बोलावत ही। का बताई, इस तरह तो दिक्कत ही है। हाँ, हम हियाँ ना, हम जाते लाइन लगा ले फिर से, हाँ, लाइन लगा के हम आवत है। और तेल लेके आए, बता देते, मेरे दीदी फोन करे रहीन, बोलावत बाटीन। अरे अब ना देंगे तो का जबरदस्ती लेके आउब का तेल? चाहे जैसे लेके आए, हम ना जाने, गाड़ी में तेल भरवाई के तबे आया, नहीं तो वो जिन करे, बता देते हैं। चलो ठीक है। चलो। का बा हो? कहाँ जाता भैया? अरे यार, चाहे जहाँ जात हो तो का मतलब यार, टोक देता यार। अरे तनिक पेट्रोल टंकी तक हमका लिया चल। काहे तोका लिया चली यार? पेट्रोल टंकी में जाते लेकिन लिया ही ना जाब, जानता है कि ना? अरे भैया लिया चला, जौन आटे डीजल ले आई, जौन आटे हमारा डलवा खड़ा होइके बाटे, जौन आटे रास्तवा में। अरे तो का करी, खड़ा होई क्या है यार? हमने हम देखा था बहुत ही ना, ना तुहूँ के लाद के चली, हमसे पहले नंबर लगा ले तो का करब हम? अरे भैया तोसे पहले ना लगाओ, तोरे पिछुए रहबे। नाही भाई, जानता हम लिया हुआ ही ना जाबे। अरे भैया हाथ जोड़त ही लिया चला, हाथ गोड़े गिरते ही तोहरे। यार देखा भाई, आज के दिन भाई ई सब गोड़े हाथे जिन गिरा, समझता है ना, बहुत मजबूरी है भाई। हैं? अरे यार हमरो मजबूरी समझा यार, डाला खड़ा है, ऊपर सामान लदा है, पहुँचावे का है जल्दी यार हमका। क्या बताई यार, चल एक काम कर भाई, जल्दी भाई, पता नहीं कहाँ से मिल जात हैं सब। चलिए। हाँ, चला, चला। No, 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 no. आराम से बैठो। काहे का ऐसे बोलत बाटे, हाँ? अरे, मूड गरम होइ गया है साला, टंकी पे लाइन लगाए लगाए। तनिक आराम से चलावा भाई, तो गिरा देते तू। अरे पगलो, चलावत सही से रही, पता नहीं कैसे खड़ी नहीं होगी गड़िया। स्टार्ट करा फिर से, देखा का भा, कहे गाड़ी तुम बनवाए रखा, मेंटेन रखे रखा रहा गाड़ी, मगर खुद का मेंटेन कर लेबे, मगर गाड़ी मेंटेन न करबे तू। का बताई, अभी साली हमका लागत धोखा दे दे बा। चालू करा जल्दी, चला, देर होत बा, अन्हियार होत चला जात बा। अरे चालू करत है भैया, तू तो पता नहीं कैसे कैसे। अरे देवा, ई कौन है ना? ये गड़बड़ है बाबा। अरे ना बोलत यह पहले वाली। एकरे मतलब हम तोका भेजे रहे पेट्रोल डाले, पेट्रोल गाड़ी में ना, तू अपने अंदर डाले बाटे ना। नहीं, मेरा बात ना बा, बता बेटी, एक काम करा, तू ठेला आगवा भरा लेते, ठेला। तू जौन पैसा दे रहे, पी ले बाटा का? अरे पगला। आय? हाँ। कहाँ पे पी ले बाटे? हाँ, हाँ। का करे बिना पे है? के कही तोका पिए का? अरे पे है और पेलवा। भाई, ढकेल देना भाई, सही हो जाबे, यो जान ले हाँ। आय? अच्छा, एक काम करा, ढकेला उकेला ना, तू बैठा, हम घेरा के ले चलते हैं। हाँ, चला, जैसे मन के वैसे ले चला। अब गिराया जिन, अगर हमार हाथ गोड़ टूट ना, तोहरो तोड़ी डालब, इहो जान ले। हाँ, ठीक भाई, है। देबे घूसा ना, निपरी जाबे। बस, बस, बस। आराम से चलाया। भरोसा ना कर सकी तोरे ऊपर हम, मगर का करी, पैदल चलू ना। भाई, सहूर ना हमका नीक ना लागे, यो जान ले, हाँ। अरे, ठेले रहा तू, टूटा हुआ हो। अरे, थकाई लाग गया। आओ कल्लू, कहाँ है? भौजी ढकेलत क्या तू गाड़ी पैसा? सही है भाई, पेट्रोल भरा तोरे पास है, औकात ना यार। ज्यादा बोले ना, बता देता है ना, मार देब भाई, मुंह भट्टा हो गया, बता देता है। का न बोली? बात तो एकदम सही कहत बा। अरे यार, पेट्रोल भरावे का रहे है, पेट्रोल ना मिला यार, अपने अंदर क्वार्टर चढ़ा ली। हमका कहाँ मिल गया? हम तो भराए रहे। 100 रुपया मिला रहा। क्या नहीं, 50 कुछ ना मिलता है। हमारा नंबर है, टंकी खत्म, तेल, तेल सब। ए भैया, तोरे जेब बा? हाँ, बा बहुत। तो हमका हमरे घर छोड़ दे, नैहरे जाते अब ना जाब हम। पगला गया का तू? हैं? हैं? भाई जो उनका तो हमके साथे जाती है। अरे यार, पेट्रोल का पावर है, पेट्रोल का कल्लू। का करी तोरे साथे, अब चला चला में थकाई लागो, ठीक बा? अपनो बैठ के बाटे, लोध है बाटे, हमका ढकेले के होत बा। अरे, उतना दूरी हमहू घींच के लाए है, हैं? ताऊ से सहुरे बा, आवा चाहे गाड़ी तेल भरे तोरे चाहिए ना। ओ कल्लू भाई, ले आ का? लावा का तक हम जा। हियाँ थोड़ी ले आई। तो? अगर ले होता ना तो ही गाड़ी पर से तोका गिराई के मारी दी है, जान ले। जा बोला ना फालतू, समझ दिया कि ना? एक काम कर, चला, चला। चला भौजी बैठा, हम चलते हैं उनका। आवा चाहे कि ना आवा। मजा आ गया। और बैठ ले, और बैठ ले। का बे, तोरे गाड़ी में तेल खत्म होई गया का? हाँ, भौजी, का बता? तो दूसरों के ऊपर देख के काहे हंसत रहे आय? नहीं, एक काम कर, बैठ ले आओ, बैठ ले, बैठा के ले आयो बे भगत बा। ए भौजिया, जैसे उनका ढकल तो उसे हमरो ढकल दे घर तक। नहीं, अगर तेल हो तो बैठा के ले आए ना। हाँ, तो तेल हो तो हम बैठू जाइत है। अब बैठा, हम धक्का मारत है। एक काम करा, तू हमरे मेहरारू को लिया पहुँचा घरे, बस हम कुछ ना जाने, हमसे ऐसे मतलब नहीं बा। हाँ, हम तेल डलाए के आवत है, समझा? कहाँ तेलवा मिले, बंद होई के बात है कुल। तो का करी हम? जाए जहाँ जाए को, हमसे नहीं मतलब। यह नौटंकी तो है ना, हमका नीक ना लगे, जैसे चोख ले बाटे, शरीर समरत ना बाटे। अरे गाड़ी में पेट्रोल ना भरत, अपने अंदर डाल लेन यार। का कोनो दिक्कत? हाँ, तो मार के गाड़ी चलावा बस, ठीक बा, हम बैठत ही। ले ठेला को ठेला ना, फिर हम जा ना पाओ, हमरा चला शक्ति ना बा। तू भौजी हमरे कर बैठ के हम तो ठेल के ले चलते हैं, आवा। जा, सही आया, सही सुनाया। हमरे कर बैठा, हम ढकेला सही। तुम्हारे यहाँ भैया? हाँ, बैठा। दोनों कहती लात करके। नहीं, हम ऐसे चलाऊ। अबे, साले। No, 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 no. ये क्या कर रहा है, अबे? अरे, ना संभरे यार। नहीं, बैठा ला, हमका का भाई? कैसे संभारे थे कल्लू भाई यार? इतनी मोट के यहाँ गरू के यहाँ। ए, मोट मोट तो काया दिन बता दे, ठीक बा, चाहे बैठा लिया जाए, चाहे ना लिया जाए यार। अब बैठ क्यों हमरे के वजन ज्यादा रहो, तेल चुक गवा, बताओ तो। हाँ, हमारे छूते मान तो गाड़ी तेल ही खत्म हो गया ना, तोरे वजह से चाहिए जोन हमका बोल दे। एक काम कर, तो बैठ आगे टंकी भराओ, मेहरारू को लाइन में लगवा दे, जल्दी मिल जाए, हम चलब। हाँ यार, चलो। हम चलते टंकी पे। ना, चलत। चला। चला, अब आज के बाद तोरे साथे हम कतौ जाई ना। तनी सोच सोच चलौते गाड़ी, ये तो बहुत नहीं। चला रहा। तो इतना दिमाग खराब है, का बताई हम। हंसिया ही खोसे रहे, मिलत नाय बाटे। अब लड़केहरिन का समझाई कि जो ना तो हमारा धरा सामान ना छुआ करा। आहड़ बाहड़ कई देहे यहाँ भेरी हम 10 घंटा। अब खेते में जाए के देर होती है। का बताई, इस तो आधे ज्यादा दिमाग मेहरारू के ऊपर खराब होती है। उनका कहित कि जौन आटे थोड़ के ऊंचे रखा करा, लड़के जना पावे ना मारे। अभी हम फोनो पता ना के। हाँ भगत भाई। बात है चंदन भाई, खाली यहाँ? अरे का बात करता है यार, बियाह हो गया है, दू ठे लड़कियां वहाँ भाई। अबे ओके ना कहते तो का? तब? अरे भाड़ा ज्यादा है, भाड़ा। भाड़ा, अच्छा ये बताओ कितनी दूर जाए क्या है? अरे प्रतापगढ़। प्रतापगढ़। भाई जाब तो, लेकिन एक शर्त बा। का? भाई लागे दुगना। हाँ, अरे 1000 के 2000 लागी। अबे यार, इतना तो न दे पाए भाई। देखा, न दे पाइहे तो कहिया घरे बैठा रहा। अब जान, अरे यार, पागल हा का भैया? 6 घंटा 23 मिनट लाइन में लगा रहे, तब जाके जौन अटे गाड़ी टंकी फुल कराए पाए। ठीक है, अब ओकर रखे ही अपने हारे गाढ़े बिना। वो तो टंकी फुल करा ले यार। है भैया, और का? ये यार, हम तो गए जान तो पउबे ना बे, 500 रुपये बस। अरे, तोहार सबके सहूरे वैसे है, जब लाइन लगावे के समय रे सुसुआबे, भैया, ये जान ला, राती की हम उठे हैं 2 बजे, 2 बजे से लइके गए हैं, तो जौन आटे 6 बजे पाए हैं तेल। ठीक है? अरे जा, तो चला जा, 100 रुपये बढ़ा के देवा दे। अरे 100 रुपये कह जा, हमसे ले लें, रिक्शा का चला जाए बैटरी वाला। हाँ, हाँ, भैया देख ले, दूसरे क हमरे लगे समय ना बा। हाँ, बतावा ले, चली जौन आटे 500 रुपये लइके चला जाए, तेलो भरे के ना मिले, यहाँ जीव दी नहीं इतना देर से। पता ना कहाँ रख दे हैं यहाँ, कहाँ गऊ? तो का हम हेरत है, तू हियाँ खेतवा में का बैठी है? पलकी नोचत रहे। का हो पलकिया नोच के? पकौड़ी बनाइत है। ई तो गलत काम भी ना आई के। उ कहत ही, का? हमरे दीदी फोन करे हैं, उनका मनगढ़ जाए के, कल गड़िया लेके चला चले। पागल यह का तू जौन अबे भाड़ा रहन हम नहीं चार दे, और अपने बहिनी दीदी खारे हम मनगढ़ जाए भी ने। पगलाइ गया है का तू एकदम? तेल ओल कतौ मिलते नहीं ने, पता लाग जब वहीं रास्ते में गाड़ी बंद हो जाए तो। अजय, लाइन ना लगा सकते, लाइन आ सकते तेल कल चले का, कल हम तो घूमी आए होए। नहीं, इतना समय नहीं ना, गेहूं जौन आटे आधा खेते में काट के पड़ा बाटे, अबहीं चले का ओका पूरा काटे, तू हियां जाती है पकौड़ी और उ छाने। गेहूं काटा था मरबे के था से, वो सब तेलवा तोका नहीं मिलता है। बतिया सही कहत यार, अबे तक तो हम सोचबे न भए। ई मतलब अगर गेहूं काट के छोड़ दे तो मड़वाऊ बिना तेल लगावे के होए। अब का होई, अब की कैसे खेती बारी होई? खेती बारी रहा है द करे का। अरे पागल, यह जौन 6 महीने में मेहनतिया की नहीं, उ सब डांड होत देखात गया हमका। उ करके तू अकेले पीटा करे। पागल, यह धान थोड़ी है पीटे छूट जाए, गेहूं आता है, एका मड़ावे के होई। जौन मनई मड़ाए रहत हैं, तनी तनी बलिया गिरी ना, ओका मनई पीटते ना। हाँ, बतिये सही कहत यह। ओसे सब पीट डाले तू। अरे तो हम पीट डाल, तू का करबू? हम बनाई थे, गोरुआरी करी थे, खेते करी थे, और का करी? खेते न जाब तो खेते न होए। ना होए भैया, अकेल हमरे बस का ना है ना, ठीक है। और तो और अपने दीदी के बहाना बता दू कि जौन आटे हमरे गाड़ी लेके जाए ना पाइए, हम तेल ना है एको बूंद। हम बहाना ना बताउब, जौन हो ओकर उतना लेके चला। पागल यह हियाँ जौन आटे हम सोचत है जौन डीजलवा गाड़ी में भरा के रखे ही, उहे ट्रैक्टरवा वाले के दे देब, हम आज गेहूं आराम से मार उठे। नहीं के करे तेल लगावत रहा, पीछे घूमत रहा, भैया चला बाबू साहब हमार मार दे गेहुआ। वो जानती है 3 के 13 लेइहैं जे अइहैं। तो का ओसो हमरे रिश्तेदारी जाए को तो तोहरे ओसो नाटक आवत है। अबे ले, यह या मेहरारू क्या कोनो सही बतिया कहा तबो खराब लागे। अरे भैया बताओ, अब इनके नहीं हुआ, बहिन ना जात है तो फांसी लागत है हमका। तो इहो बता सकत है, 3-4 दिन में जाबे कि कब जाबे? तू तो कहता हम जाबे ना, कब तेल ना मिलता है सीधा है। एक काम करा, फिर अपने दीदी के कह दे कि जौन आटे 10 लीटर के पीपा भराए के धइ ले डीजल के, और उनके घरे चलब, तेल डाल ले, तबे चलबे। नहीं तो जानत यार रिश्तेदारी में का होत है, उतनी दूर गाड़ी टक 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 खट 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 लई जाए, ऊपर से तेले के पैसा ना मिले, चलवाई कलुआर देंगे। तो रिश्तेदारी माने निभावत हैं कैसे? ऐसे तो निभावत हैं। ए भैया, ऐसा रिश्तेदारी जाए तेल ले, हमका ना न जानती है कोनो मोह माया। रहा द, हमहू तोरे दीदी भाई बहिनी कोनो मोह माया ना, हमहू ऐसे करबे। देखा जो न्योता परा कहे चली चलू 10 दिन पहले करे का। अरे भैया देखा, ई कंपटीशन ना नीक लागत, तू तो कंपटीशन पे उतर गया। जैसे तू करबे वैसे हमहू करबे। क्या बताई हम, चला ठीक है, कह 2000 रुपया दे देंगे, ले चला चला। 500 देवाऊ बस, 1000 ना है। अरे गजब बाटू, जौन आटे, अबहीं जौन आटे, 1000 का भाड़ा आ रहा तो गबे ना भाई, जौन इस प्रतापगढ़ जाए का। तो भाड़ा की बात है, रिश्तेदारी की बात है। चला ठीक है, तो अब ये जान ले, माथा खराब करब के बात आ बस। अगर तोरे बहिनी दीदी किए ना जाए तो हमरे रिश्तेदारी ना जाते तो ओकर फांसी लागत है। दुनिया भरे के बोली बोले लग तू सब जने। हम बता देते हैं। ठीक है, बताई दे। हाँ।